हेलो दोस्तों, हमरे चैनल में एक बार आपके फिर से स्वागत है। आज हम जौन आटा बच जात है, ओसे एक बढ़िया सा चाट के रेसिपी लेके आई। वीडियो अच्छा लागे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लीहे और बेल आइकन का दबाए दीहे, जैसे जौन भी वीडियो हम पहले डाली आपके पहले पहुँचे और आप लोग देख सकें। चला देखा जाए कैसे बनावे का है। बनावे के लिए हम सबसे पहले बचा हुआ आटा ले आई शाम के, ओका हम फ्रिज में रखे रहे हैं। यही आटा का बिना रखे बाहर तुरंत कुछ चीज मिलाए के एके हम कटोरी बनाए लेबे। आपका दिखावत है कि हम का का एमा मिलावत ही। एमा मिलावे के लिए हम लेहे ही 2 चम्मच सूजी, 1 चम्मच जीरा, तनी से आटा जौन शाम के बचा रहन है, और 1 चम्मच नमक स्वाद के अनुसार भी ले सकत ही आपने। और हम लेहे ही 2 चम्मच तेल, मीठा तेल लेहे ही। सारी चीज का हम मिला देब अच्छी तरह, हाथ से गूँथ लेबे। और हमका बहुत ज़्यादा गूँथे के नहीं है, बस सब आटा और सूजी एकदम अच्छे से मिल जाए, तब तक हमका गूँथे का है। हम आपका गूँथ के दिखावा रही, देखा हम आटा गूँथ रहे ही। अब ये आटा का हम छोटी छोटी गोली बना लेबे और ओका एकदम पतला बेल लेबे। हम आपका गोली बनाई दिखावत ही, एक हाथ से हम कैमरा पकड़े ही, यही वजह से हम दोनों हाथ के प्रयोग नहीं करी दिखाए पावत ही आपका। हम गोली बनाए देही, अब एका हम बेल लेबे। आपका बेल के दिखावत ही। लेही, अब हम कटोरी और गिलास लेहे ही। कटोरी गिलास का हमका और एक फोर्क लेहे ही, कांटा वाला चम्मच जेका कहत ही। अब गिलास के ऊपर एक हम रोटी जौन बेले ही, ओका अच्छी तरह इसे चिपकाए देबे और ऊपर से जौन हम लेहे ही ई कांटा वाला चम्मच, वही से छेद कई देबे एमा तनी तनी कुलू, जैसे जौन है हमार ई जौन कटोरी बने, उ फूले ना और बढ़िया से एक चपटा चपटा ई बने और बहुत ही टेस्टी ई चाट बनत है। आप एका जरूर ट्राई करिए। वीडियो अच्छा लागे तो चैनल सब्सक्राइबो कर लीहे और चैनल का मोटिवेट करे के लिए हम ई चैनल बनाए ही, हमार सपोर्ट करिए तो हमारा चैनल आगे ग्रोथ करे। अब हम तेल गरम कर ले ही, जौन कटोरी में और गिलास में हम लपेट के आटा रखे ही, ओमा इहे कटोरी या गिलास जौन हम एक ठे डाल के ऐसे चारों तरफ से सेक लेबे, थोड़ा थोड़ा तेल अंदर भी जाए देबे, जैसे अंदर और बाहर अच्छी तरह ई पक जाए। जब पक जाए तो ई गिलास का ई आटा छोड़ दे और एकदम अच्छा से कटोरी वाला शेप I जाए। चला हम आपका सेक के दिखावत ही एक ठी। देखा हम एका सबका सेक लेहे ही गिलास में। अब हम कटोरी वाला डाल देहे ही, इतना कटोरी वाला भी सेक लेबे। घुमाए घुमाए के अच्छी तरह धीमी आंच पे आपका सेके का है, बहुत तेज आंच करिए तो अच्छा से कुरकुरी कम बने, इसलिए धीमी आंच पे अच्छी तरह सेकें। चला सिकाई गया है, अब हम एका आपका दिखावत चाट बनाई के। हम चारों चीज लेहे ही, ओकरे ऊपर छोला रखत ही, छोला हम पहले बनाए रखे रहे। आप भी छोला वाला चना का लेके ओका उबाल के रख सकत ही। छोला डाले के बाद एमा आप चाहे तो दही डाल सकत ही, अगर आपका पसंद आए, नहीं पसंद आए तो नहीं डालें। हम दो ठोरम डाले ही, दो ठोरम नहीं डाले ही। ऊपर से हरी चटनी और इमली वाली खट्टी चटनी, दोनों चटनी डाल दें, बहुत ही टेस्टी ई चाट बनत है। पुदीने वाली चटनी बनाए ही, एक रेसिपी हम बाद में आपसे शेयर करम। इमली की चटनी भी हम बहुत पहले ही बनाए के रख ले ही, ओका हम स्टोर कर ले ही, वही हम यूज करी थे महीना तक। सारी चटनी डाले के बाद ऊपर से कोनो भी नमकीन आपके पास हो, ओका डाल दें। ऊपर से चाट मसाला, तनी के काला नमक और तनी के भुना हुआ जीरा डाल दें। ऊपर से तनी के लाल मिर्चो डाल सकत ही, हरी मिर्च आपका तीखा पसंद है, ओका डाल सकत ही। और जब धनिया होत है, ओका भून के और थोड़ा सा दरदरा कूट के उहू डाल दीजिए, बहुत अच्छा टेस्ट आवत है चाट के। हमारा चाट तैयार है। वीडियो अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब जरूर करिए। धन्यवाद।